ए भैया कैमरामैन, फोटो खींचा खूब बढ़िया का। बेटवा पतोह हमार जात हन माला डाले। ले बेटवा, पहिले तू पतोह के माला पहिनावा। चालू करो ये। ताली बजाओ जा। हाँ, ऐसे ललकारे रहत जा। ए दुलहिन, ला तोहू डाला जल्दी से। अच्छा, रुका, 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 तोहरा लाज नाहीं लागत? हम हॉस्पिटल में मरत है, तू इहाँ बियाह खुशियाली मचाए हो। बतावल बहिन, इहाँ बियाह परा बिटिया का, तब से तू एतना सीरियस होइ गयू। हार्ट अटैक वगैरह आवत रहा का तोहरे? अरे रणवा के बियाहवा होइ गया का सब खइयवा के बहिन? ओसे कहत है बियाह जिन करा। देखत हऊ हम बीमार पड़ गए, ना सहतई। अरे बहिन, एमे बियाहे कवन दोष बा? नाही, देखत हऊ ओकर देखुआर भा, हल्दी होते ही हम बीमार पड़ गए। तोहरे घर में जाए ओकर गोड़ी सही नाहीं बा। अरे बहिन, कौनो दिक्कत नाहीं बा, ओकर गोड़ी खराब होई चाहे घोड़ी खराब होई, हम एडजस्ट कई लेबई। आ के बटबई कि हमार बेटवई भर बा, हमइन भर हई, तोहरे नाते बहिन, नहीं त हम त एतना बड़ा लॉज बुक करे रहे, कुल कैंसिल कई देहे। जुड़ाई गयो ना, अब ता छाती जुड़ात ना, बहुत उहे बहुत खुश भई है उहे। हे डाइन, हमरे पतोह कुछ त कहू जिन, अब तक रही होई तोहार बहिन, अब हमरे घरे के पतोह हईन जानू। तो हम कुछ कहता नहीं है। कहू जिन, नहीं जाने रहू, बियाह में भगावत की 2 मिनट ना लागे। जवन चपर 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 ये देखी थे टिक्की चाट, छोला, चाउमीन, जुटी रहत हू उही पे ना। हल्दी में तो आधा राशन तोहइन माई बिटिया खाई ना हो। बहिन तोहई कहत रहे छेना ओना कम खा, त तू चाउमीन पे लपटियान रहू, पक्का नल्ली में चला गा होए चाउमीन, तबही हार्ट अटैक आई है, श्वास नली में चला गा होए, सांसे न लई पावत होबू। तू आराम कर, तब जाई हम बियहवा कई लेई। नाही, बिना हमरे बियहवा कैसे कई लेबू? अरे तू बीमार रहू त कैसे चलबू? तू रहे दे, बियाह गवन होई जात, आउ रिसेप्शन में तू डायरेक्ट। का कहत है रे? हम का कही? हरक ना सकता हूँ का कि रहे दबाई, हाँ? तू तो खुदई उछड़ी हऊ बियाह में जाए बिदा। एक काम करा ए बिटिया, तू अपने माई के लगे बैठा, हम सब जाता है बियाह कई ले। बिना हमरे कैसे बियाह हो जाए? केतनो हवे तो ओकर महतारी है ने हम। काहे ना हो जाए बिना महतारी के? ओइसे हम सबसे कह दे है, ओकरे महतारी नाई ने, मर चुकी बा। महतारी बाप दुनो, ओइसे तू सौतेली हऊ। का तू जाबू बहिन? लागत नाई ने तू रच के बीमार हऊ, उछड़त हऊ। ए हे पतहू, चला, लेट होता, पंडित जी चला जाई, चला, माला झुराई जाए। ए बिट्टी। आ? आओ, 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 बैठ। कैसे ई रणवा हमरे बिना बियाह कइ ले रे? देखत नाई है मम्मी, उ सखइवा ने मना नाई कइ पावत है कि राहे दबई मा महतारी बीमार बा हई है। अरे मोरे माई रे, कूद के चली गई। हाँ, तब कने चली न जाई का? अब जैसे कहत रहे कि हमार उनके संगे बियाह है, ओकर होई जाता है। तोहे तो कहत रहे कैले कैले सजी हऊ नागिनेस। अब का कूदी हऊ जाए बिना, तोहू जाबू का? तोरे तो कबहू हार्ट अटैक ना आवत रहा, कैसे आई गवा? अरे बिटिया, हार्ट अटैक कैसे आई जानत हू? ओकर गहनवा देख के। हम बीमार थोड़ा भाई, छेना खाए के जौन समधिन कहत हईन, छेना खा लू, छेना खा लू। केतना खाए रहे? एक प्लेट चाउमीनियन खाए रहे। उ तो सही कहत हईन, 10 ठे तो खाए रहे, गिनो तो ना आए रहे, हम अंदाजुआ बतावत ही। अरे बिटिया, इतना गहना दिए रही, इतना गहना चढ़ाए बुढ़िया, ओका देख के हमार हार्ट फेल होई गवा। तोहे तो कहत रहे न राण बियाह कइल, बियाह कइल, एक पलरी गहना मिला, हमें मिल जाता, तब तो कहू हम ना करब करियवा के संगे, हम ना करबै। ओकर देखू है, तीन तीन चार चार ठे कंगन हार, कुल डबल डबल ओका मिल गया सब खइयवा के, दुश्मन के बिटिया के। और देखू ओकर घर कितना बड़ा रहा, चार तल्ला के। अब जा हेरा, नागिन सजी है वो। करे तहु कूदी है का ओकरे गाड़ी पीछे पीछे? हाँ, तब काने मम्मी, जब ऊ कूदी बा, हमहू जाबा, एक से एक आइटम बना रहे, खाए पी के आइब। अरे राम हो, इहाँ महतारी मरता, इनके आइटम के परी बा। बड़ी जिभ चुल्हनी होवे रे, बहुत जिभ चटाकी मारत है। जखा कूदी है। अब हम ही में एडमिट होई जाबे, बार सार उचार नहीं आवत हो, कुल में मेकअप खराब कइने आवत हो। तै हमरे बिटिया है दुश्मने के? दुश्मने का। लागत तहीं सौतेली है। ए भैया, भैया, नाश्ता चालू करा। कब चालू करबा? सब सोई जइहीं तब। नान नान गदेला हन, 8 बजे वहाँ नींद आवै लागे। और केथा बिने इतना इतना बनवाए हई? तोहू से भैया संझा हो, तब लाइट चालू कइ दे, पैसा केथा क लेत जाता है? एनहू सब है ना पैसा लेत, कितनी बड़ी बड़ी बात करी, ई सजवाउब, ऊ करवाउब, अब पोंख दे दे गयन। चली देखी, माँ पतोहिए तैयार भई कि नाय। एक तो हमरे बहिन परेशान कइ दे हइन है, आज वो सही होतिन तो कितना अच्छा लगत है। इतना खर्चा करे का मतलब बा, जब वही नाय देख पावत हइन। केतनौ ना उनकरे बिटिया के तो बियाह हवै, समधिउ नाय आई हन। हमार तो दिमागिये नाय काम करत। चली देखी तैयारी भई कि नाय। अब इहे या मुँह लटकाए के बैठी है, हमें अच्छा नाय लागता। पतोहू, हम जानत ही तोहार महतारी नाई बा त तोहई उनकर कमी महसूस होता, लेकिन अब का करबू, तबीयत है खराबई होई गया। अउ हम नाई चाहत ही कि कौनो बाधा आइ जाए अउर तोहार शादी हमरे घरे न होई। देखा दुलहिन, हमें त हजार लड़की मिल जातिन, हम चाहित त हमरे बेटवा के बियाह धूमधाम से चाहे जहाँ होइ जात, लड़की के कमी नाई रही, लेकिन हम चाहत रहे तोहार जिंदगी संवर जाए। तू अपने जीवन में बहुत दुख उठाए हऊ बिटिया, त हम सोचे आगे न उठावा। अउ जैसे तोहे देखे कराही माजे जात रहू तू, अउ सबे तोहे छुपावत रहन, ई करत रहन, ऊ करत रहन, त हम कहे कि हम शादी करब अपने बेटवा के, त तोहइन से करब। लेकिन मम्मी, मम्मी हमार हॉस्पिटल में हइन, अच्छा नाय लगत बाटे हम इहाँ शादी करत ही है। आज तक ओन कभउ हमें आपन बिटिया नाय माने हइन, लेकिन उन्हें माई से भी बढ़ के हम मानत रहे। घरे कुल काम धंधा हम करी, छोटकी के इतना जितना प्यार देत रहे न, उतना कभउ हमें नाय दे हइन। हम सोचत रहे हमार मम्मी हमरे शादी विवाह में हमरे साथे रहइँ, ऊपर से ओन देखत होई बहुत खुश होई आपके घरे में हम आई गए। हम समझत हई बिटिया तोहरे ऊपर का बीतत होए, लेकिन अब का करबू बतावा, तबीयत ही यही खराब होइ गवा। लेकिन हम बचपन में बहुत दुख उठाए है मम्मी। इहे तो हम चाहित है कि इतना दिन दुख उठाऊ, अब आगे तोहे हम न दुख तकलीफ उठावे देबै। हमार मम्मी का सोचत होई, हम हॉस्पिटल में पड़ी हई है और उन कूद के बियाह करत हईन। अरे पतोहू, तू इतना जिन सोचा, तबीयत खराब बा उनकर, कल का ठीक होइ जाई, उनका फिर हम बोलाइ लेबै न। अपने हियाँ कवन दिक्कत बा? जब कहबू तब गाड़ी पे पहुँचाइ देब, जब कहबू तब तोहे आनि लेबै। अब बहु भोज फाने है अपने हियाँ, खूब बड़ा के बोलाइ लेबै, उहीं आइ जइहीं। ठीक बाटे मम्मी, तू इतनी अच्छी हऊ है कि हम कबो सोचे ना रहे कि इतनी अच्छी सास मिली हमें। कौनो बात नाई, समझ ला कि तहार महतरिये ऊपर से चली आई बाटे, है कि नाई? हाँ, देखा मम्मी। कितनी सुंदर लागत हऊ, कबहूँ ऐसे सजी न होबू, हमें लागता। तोहे त अपने ऊपर ही नाई भरोसा रहा कि इतनी नीक तू लग सकत हू। कहत रहे ना तोहे लहंगा वहंगा के चिंता जिन करू, हम खुदई भेजबई। अब आज से तू हमार पतोह नाई, हमार बिटिया हऊ, और कबहूँ भी हमें सास जिन समझू, अपन महतरिये समझू। और कौनो दिक्कत रहे हमरे बेटवा में त हमें बताऊ, डांटब, बिगड़ब, संभालब ना, कौनो तोपन ना रहे हमसे, हमें सहेली समझ के कुल चीज बताऊ। और काहे अंगूठिया नाई पहनू जब देहे रहे तोहे त? अरे, उ बड़ा रहा है ना। अच्छा, अब हमें साइज पता नाई रहा, रच के ढील होइ गया। चलो, मैं वहाँ धागा बांध के हम पहिनाई देबै ना। ठीक बा। हाँ, आवा चली अब स्टेज पे चला, जल्दी जल्दी कई लिहा जाए। हाँ, मुहूर्त निकल जाए ना। चला, अब आराम से चला उठ के, चला। भाई साहब देखा, कौनो चीज के कमी ना होई चाहे, ठीक बा? नेवता 500 जने के देहे रहे, 1000 जने फाट परा हन। जानत ह, शहर का सबसे बड़वार आदमी हम हई। सब खाली हमरे सबके नउवा से आइ गए हन कि उनकर इहाँ इतना आइटम बना होई, चली खाई। आ देखा, अब इहे हमार बहिन अगर बीमार न भई होतिन भैया ना, 3-4 हजार आदमी व्यवस्था कराइत। आ कौनो चीज एक्को कम भा त जाने रहा, बहुत बुरा होइ जाए। तू पैसा के चिंता जिन कर, 5 लाख काल दे रहे, मिले रहा। त मिले रहा ना, तोहे और पैसा चाहे 1 लाख रुपया हमसे एक्स्ट्रा ले लिहा, लेकिन कतौ कमी न होई चाहे। और देखत हई नान नान गदेलन कुल कूद कूद के आइसक्रीम कुल खराब करतन, ध्यान दे रची न। हमरे रच के टाइम ना न जात है, हमें और सबके गेस्ट के देखे के बा। अब नेता मंत्री विधायक सब ऑन the way हन, अउतई हन, ठीक बा? ध्यान रखा, कहीं बोलत ओलत नाहीं है तू। ठीक है। ठीक बाटे। अब ये त लेडीज की नाहीं आवत, चला ध्यान दिहे। व्यवस्था त कुल ठीके करे है, बस एक ही चीज के हमें टेंशन बा, कतौ बहिन टपक न जाए, पता चला टपक टुपक गइन, कुल एकदम रद्द होइ जाए। बेटउआ तैयार भवा कि नाहीं? ए बेटवा, तैयार होइ गया? अरे अम्मी, देख कैसे लागत है, अच्छा लागत है कि नहीं? हाँ, अरे राजा बेटा लागत है कि नहीं? भगवान एक्का ही देत रहन, उहे गत के देहन, खाली रची कलर में चला गए होई कतौ, बाकी बढ़िया लागत है। मतलब तै हमेशा हमका करिए कहा थे। अब हया त का कहबई बेटवा? नहीं, अब अच्छा कहा ना, आज त हमार बियाह करत हो, इतना तोका कौन जरूरत रहा, इतना बड़े वीआईपी लॉन में करे के व्यवस्था? अरे बेटवा, काहे यही कह दे जानता है? देखा, एकलौता तोहइन हमरे हदा, इतना धन दौलत बा, कुल धई का करब, एक दिन त चलई जाब। कम से कम बियाह गवन होई चाहे, पूरा दुनिया जाने चाहे कि हाँ, इनकर बेटवा के बियाह होता है कि नहीं? सही कहत है। ले जाए चाउमीन वाउमीन खाबा? नहीं, कुछ न खा। अच्छा अम्मा, ई बताओ, बूढ़ा डेरात है का? बूढ़ा के याद आवत बा, कैसे करी? बूढ़ा का याद आवता? मतलब तोहरे अम्मा का कौनो जज्बात नाहीं है ना? अच्छा, गई रहे देखे कि नाहीं, कैसे हइन, उनकर हाल चाल बताओ। अरे चक चक हइन, कहतन बियाह बा होइ गया कि नाहीं, बियाह बा होइ गया कि नाहीं, एकदम चक चक हइन, रहे दे नाहीं हइन, बल्कि नगदई बा रही, ते का चीज खराबई करे रही हो। चल ठीक बा, लेकिन महतारी हइन, उनहु रहतिन त और अच्छा लागत कि नाहीं? उ त ठीक है ये बेटवा, लेकिन जानता है उन्हें तकलीफ बा, उनकरे सौतेली बिटिया के बियाह अपने घरे होता। हाँ, उ त सही तई कहत है। खाए ले दुई प्लेट ना लइके आई। नाही, हम खुशी के मारा एकदम गदगद भई, आज खाबे नहीं। खुशी के मारा ना डेरात है कि जयमाल पे बैठल लैट्रीन न लगी जाई। तै जानत त हमार पेटवा थोड़ा सा निकलउ बाटे, और कहूँ फाट गई शेरवानी त बेइज्जती होइ जाए, इतना टाइट शेरवानी खरीद दे हूँ। बटन ना पेटवा ऐसे फोटो लई दाब ले है। ऐसे कइ ले। दाबाई के बा, और ना निकारे के बा, 9 महीना प्रेग्नेंट। चल ठीक बा, जैसे तै कहबे वैसे। ई आगे नाहीं, पीछे रहे बेटवा। हाँ, त सही त नाहीं करू, देखत ही। एको दाएं देखू बेटवा तैयार होत बा। 1 मिनट, बेटवा हमार ऐसे हाथ करा। ऐसे? ए, या, एका ऐसे करे रहा, जैसे ऐसे करे रही? अरे यार। तो जैसे पलेस्तर बान्हे होई। चल तोरा गाड़ी हरदी लग जाता, हम ही बहुत खुश हई। वो तो सही बात है। हाँ, ये ऐसे, ये ऐसे करे रहा ना। एस तो पलेस्तर वाला सीन कइ देत हूँ। समझ ल पलेस्तर ही भवा, ऐसे करे रहा, कुल अच्छा पोजीशन ऐसे। अच्छा चल, जैसे राजा महाराजा लागत तब का, चल, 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 जयमाल पे। चल। चल, अब जयमाल कराई। आओ जल्दी से। ए भैया, कैमरामैन, फोटो खींचा खूब बढ़िया का। बेटवा पतोह हमार जात हन माला डाले। ले बेटवा, पहले तू पतोह के माला पहिनावा। चालू करो। ये ताली बजाओ जा। हाँ, ऐसे ललकारे रहत जा। हाँ, हाले हाले भागे जा। ये तानत हउ, हमार पिरियात है। तो तू नाचत हउ, ओहरे तो हम का करी? हमके नाश्ता पानी का लगी बा है। तोहरे तो नाश्ता ही पानी के लगी बा, छदरा माग लगी बाटई। इहे हलवा हवे कि दूसर रे? अरे, इहे बताए तो रहीन, चल जल्दी से। हाँ, तो तोहे पता बा, इतना बड़वार मनई के हई, एमे तो करोड़ों रुपया लगा होए, लाखों। ए, तो तोहे भरे के बा है क्या? के जाने दूसरे के ना होई। ले बोतल आउ चली जो तई। हाँ, जो चली तई जो तई। जानत है ना? अरे मोरे माई, केतना बड़ा रड़वा सजाए बाटे हा, हुआं से लेके हुआं तक। हे मम्मी, पूरा ग्राउंड। बियहवा होई गया होए? बियहवा कैसे हो जाए? बिना हमरे होए देबे का उनका बियहवा? इतने जल्दी रोक न देब का? ताली बजाता कैसन? ताली नाहीं, ऊपर पर आ जाए, बियहवा होए देबे उनका। अब हम चलता ही ने रोक देबे, कह देबे, बिना हमरे बियाह होए का, हम नाहीं मानित ऐसन शादी बियाह। बिना महतारी के हो जात है का? हम पुलिस केस कइ देबे ना। ऐसा लागत है तू बीमार हऊ है, एकदम टनमन हऊ। हाँ, तो उनके समनवा बीमारी के नाटक करे है, जौने रुक जाए। रुक जाए। जना हमार सहियो हार्ट फेल होइ गया रहा। सब देखत है, का कहे? अच्छा, का पकड़े रहा, दुखात है। जाता ही नहीं, कूदी जाता हूँ, का करे तू? हम जाइत ना, जा तू घरे लौट जा। अच्छा, नाश्ता पानी छोड़ के चली, हम घरे लौट जाई, तू चली जाबू का? ऐसा लागत। चल जल्दी से, तै तो खड़ी हो जाता है। पहले केहू बुलाए के पूछबो, यह है कि दूसर है, चली जाबू ऐसे ओलियान, चली जाबू केहू कहबे। तै जानत है कवन है? हम का जानी, लिखे बा पढ़तू का है ना मैं? हाँ, तो यह हवाई। इही में होई कताओ। नाटी भरे खाए कुछ देखातो तो ना आइबा। अब वहाँ काव लिखा बा, बड़ा पे नाहीं पढ़ सकत हूँ। का करे जात रहू पढ़ाई, गुल्ली डंडा खेले जात रहू का? हाँ, पीट ना, पीट ना आवा। बहुत आउ गड्ढा के नाम मुड़वा में। अनुराग संगे सब खइयो के नाम तो लिखा बा। हाँ, तो चल जल्दी से, नाहीं तो वहाँ बियाहवा होइ जाए, रोका। जल्दी। ए दुल्हन ला, तोहू डाला जल्दी से। अच्छा, रुका, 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 तोहरा लाज नाहीं लागत? हम हॉस्पिटल में मरत है, तू हियाँ बियाह खुशियाली मचाए हो। का बहिन, तू फाट परू? नाहीं, फाट ना परब, तू सोचत हउ अकेले बियाह कइ लेब का? बिटिया के माई है, केतना तोहरा लाज ना लागत? एनहन लड़किया हन ना समझदार हन, तू तो समझदार हउ ना। अरे बहिन, त तू बीमार रहू, त हम कहे थोड़ा आराम करे। अरे मोरे माई रे, पनिया के बोतलवा लइ चली आऊ। हाँ, त का करी, नाहीं खतम भवा, त आधा खतम भवा। और तब से बियाह रुकबन के भियान करे हो तू, परव करे हो तू, तब से कूदी हन बियाह करे बिना, जाए बिना, फूली हउ का? ए बहिन, देखा, लॉज बुक होइ गया रहा, हलवाई बुक होइ गया रहन। अब फरवरी में देखत हउ, इतना तेज लगन बा। अब तोहई जो है, हम कहे, अब हाँ, तू मरी मुरी जाबू, त कुल टालइ के पड़े। अच्छा, मतलब हम मर जाई, पतोहिया जरूरी हवे तोहई? पतोहिया त जरूरी हवे कि पतोहिया गोड़ी जैसे परा, हमरे बेटवन के बिजनेस और बढ़े लागा आगे। हाँ, त जैसे देखुआरी भवा सगाई होए के तारीख दिन परा ना, वैसे हम बीमार होइ गए। जैसे तू घरे लइ जाबू, ऐसे लोटा ढंगलाए ना, वैसे तूहू मर जाबू ऐसे। हाँ, तब चला देखो। बहिन, हम मर जाब त मर जाब, तू त बची रहबू ना, हमें कौनो तकलीफ नाई ब्या। ले जा, ले जा, हमरे घरे के पनौती ले जात हउ कुल छना के। ए वो रांड जवन खुशी भई हैं ना, जइहीं जुड़ाए जइहीं। साल भर ना इनका छोड़ दे, वहीं परी रहेन तबे के है, जौन कूदी हैं। ला बेटवा, अपने मम्मी बिना परेशान रहा, सास आई जाए, सास आई जाए। इनके लाज नाय लागत है, बतावा, हम हॉस्पिटल में हई, ये कूदी आई सासू के संगे बियाह करई। जाए दे अम्मी, होए दे बियाहवा। ए, बियाहवा होता ही ना, एका बिना हम पतुआन है क्या? बेटी के बटलवा फेंक दे, के जान भई ये होई। बतावा ले, अबे बात अनिस बिटिया ना, पकड़े रहा। अरे अम्मी, बहुत आइटम बनवाए ही, चलो। ए भैया, भागा जिन, कौनो झगड़ा उगड़ा नाई होता। उ त बहिन है इनकर माई। अरे ऊपर पर जाए तोहर नाश्ता पानी, हम तोहरे खाना बिन पतुआन है क्या? ले जा नहीं खियावा जुड़वावा। ए बहिन, अब शांति से रह, अब आई गई हऊ, तब बियाहवा होइ जाए दे। भैया, फैमिली I गई, फोटो खींचा। हे मम्मी, लेबे बोतलवा, जाई नाश्ता पानी करी। तोहरे से नाश्ता ही आग लागी बे, तोहर छदरा खाली बाटे। पहले फोटो खिंचवाई ले, जे खींचे भैया। ये करेजा जरत है इनका रांड के देख के, अउ तब से इनके नाश्ता ही नाश्ता लगा ए बहिन, खिंचवाई ले। खिंचवाउतो नहीं जुड़वा, आई है नाटक करे। चला अच्छा बा, इन्हें माला डाला, ए दुलहिन, तोहू डाला हमरे बेटवा की जल्दी से। भैया, ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज। छिड़कत हन रे कुल? का जनी का छिड़कना हन? कुल खंजाट फेंक देता न हमरे ऊपर। बहिन, उ खंजाट नाई है, फूल। भैया, अब जिन उड़ावा, अब हम उड़ाउबै, हमार पारी है। आग उड़ावत हन। ले बेटा, क्रिस का गाना सुनेगा? हे बेटी, ओढ़ ले। नहीं ते अचरवा फैलाए हो तू, ऐसे खुदे मिल गए होत है। का दौड़त हो? बाय तौरे मम्मी। हला ले रा, बेलजो चोराई ले। अरे मोरे माई रे, एस पियास बाढ़ब का बहिन? कहे हो तू, तोहे उल्टा हम दहेज दई देइत, तोहरे बिटिया से कुछ लेहे नाई, तोहे हमहिन दई देइत। इतना तू, अरे, सब नात रिश्तेदार हमार देखत हन, केतनी बेइज्जती होत, तू नोट बीनत हऊ, और एक या नागिन लइके आई हऊ, टिटिहरी यस बकुली भई बा, अचरा फैला के दौड़ता। इतना लगाए देहे है इनके सेवा पानी में, खियावे पहिरावे में, इतना दिन कपड़ा लत्ता पहिनाए, खियाए, बतावल 20 साल तक रखे रहे। का इनकर माई बाप धई के गए रहन का? उहे ए बेटा, खाइन पतोहू, है। चला खाना खाब जा, ओकरे बाद शादी होई। चला, इनका बड़ी सबके बहन है। छोड़ा, चला जा, चला पतोहू। जा, जा। ए, खबरदार हमरे पतोहू छूता। एक बार चली जाही, साल भर, 2 साल पूछबे न करबे। रांड लोग के, हे बिल्ली बिट्टी पैसवा बिन। हले, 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 राणवा, तोका कहे ऐसे कुछवा रोपे रहो, त कितना नोट बा न मम्मी? ऐसे लुटावत रहन त ऐसे लोग ले चाहत रहा ना। ए त बा ना, क्या नहीं जमा बिन? जाए दब जिन बिन, बहुत होई गवा। जाए दब, कौन आई बाटे। चल अब नाश्ता पानी करा जाए। हाँ, जा तू खाई ले नाश्ता। हमार करेजा जरत है, इनका नाश्ता ही पानी लगबा। जो खाई ले, जौन झूर झूर मिठाई उठाई हुए ना, और कड़क कड़क ओकर देहे हमें बताए, बोलाए इशारा से, हम थोड़ थार ब्लाउजवा में भर लेबै। और एक थैली वैली होई देख, लेहे आओ। हाँ, चल, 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 नहीं चुक जाए राड़ी। एक हाथे पकड़े है, एक हाथे प्लेटऊ कवन उठाई। ए बिट्टी, हियाँ आओ। का भवा? एक खतम होइ गयो, पनिया रच के बा, निकार दे। नार खेड़िया से लटका बाटे, ना हम खाए पावत है, ना पी। एक हाथे बोतल पकड़े रही, एक हाथे प्लेट कैसे मारी? तेज तेज खाए ले है, पनियो ना पिए दुहू। हाँ, धीरे से निकाल। हमरे आऊ बहुत नाई करत। आई माई हो, राड़ नहीं तो इतना जोर से खींच लीन, फट गई, खून बहे लागे। उचार लेत हौ जना, तोहरे पिराते त पता चलत। हला ला, नाय रहे। अब ओका फेंक देबू कि नाय रहबई हम? देखत हौ, सब मनई देखत हन, उहे बा का कहीं, कहीं हॉस्पिटलवा से दौड़ी आइन खाए बीने इनके छामा पतात रहा। चला ठीक बा, हम जात ही, परी रही ही। हमरे बिटिया हवे कि नागिन है, नागिन सजी बाटे, आज ना एकर रुबाबई ना मिलता। फाड़ दीन हमार हथवा, खूनो नहीं बंद होता है।